छोटकी आज कहूँ कल्लू ना देखाए परे, सुबेरे से कहूँ गए तो नाई बाय, लागत है कहूँ गए बाय, तबे नाई देखाए परत बाय। फुलगेना दीदी, कल्लू क बहुत याद करत ही, का बात बाय? रोज सुबेरे सुबेरे करिया चीज देखब ना शुभ माना गा है। हो, तब यसे अच्छा हम अपने भैंसिया के ना देखा करी, उहो तो करिया बाय, तो शुभ मान जाई। अरे हाथ में मेहंदी मांग सिंदूरवा, हाथ में मेहंदी मांग सिंदूर, बर्बाद कजरवा हो जइहैं हो, बर्बाद कजरवा हो जइहैं। बारे बलम परदेसवा बिराजे, बारे बलम परदेसवा बिराजे, उलझन में सुबेरवा हो जइहैं हो, उलझन मा सुबेरवा हो जइहैं। फुलगेना दीदी, लेकिन बहुत बढ़िया गाना तू गायू। लेकिन छोटकी गाना तो गायन, लेकिन कल्लू कहूँ देखाए नाई परिन। लागत है कहूँ चला गए बा का, नाई तो मिलत रहा तो छेड़त रहा, लेकिन आज देखाई नाई परत बा, कान कहाँ बाय। अरे हाथ में मेहंदी मांगे सिंदूरवा, हाथ में मेहंदी मांगे सिंदूर, बर्बाद कजरवा ना होइहैं हो, बर्बाद कजरवा ना होइहैं। अरे जब जब बोलैबू फुलगेना तू हम्मे, तोहरे कल्लू दौरी के आ जइहैं हो, तोहरे कल्लू दौरी के आ जइहैं। हाथ में मेहंदी मांगे सिंदूरवा, हाथ में मेहंदी मांगे सिंदूर, बर्बाद कजरवा ना होइहैं हो, बर्बाद कजरवा ना होइहैं। ई कलुआ के मारे ना सुतारे गाना नाई गावे के मिलत है। हाँ। अरे फुलगेना, तू गौतिउ नाई, अब तू गावत हिउ, तब तोहार देख के हमरहू गवास लाग जात है, तब हमहू गाय दीत है। अरे कलुआ, ई बताओ, त हम्मे यहाँ कैसे जान गए कि हम आए बाटी? हम तो गए रहे सिउआ घटवा कोरिया घूमे, तोका कैसे पता चल गए कि हम यहाँ आए बाटी? और के बताए दिहिस तोका? अरे दादा, तू ऐसे नाई जान पेबू। अरे, जब केहू के याद करत है, तो ओकरे हुचकी आवत है, तो पता चल जात रहा पहले के जमाने में कि हाँ, केहू याद करत बा। और अब के जमाना में जब केहू याद करत है ना, तो साक्षात प्रकट हो जात है, जैसे कल्लू तोहरे सामने फुलगेना प्रकट हो गई है। हाँ फुलगेना दीदी, ई बात तो कल्लू सही कहत है। ऐसे बड़की दीदी, जैसे जीजा के याद करत ही, तैसे फोन उनके आई जात है। ऐसे हमरन के घरा बैठी रहत है, जैसे याद करें, तैसे फोनवा बाजे, तैसे फोनवा बाजे। यही नाते यादे नहीं करती हैं। चल, एक बात बताओ फुलगेना, तू सिउआ घटवा का करे का आई है? हाँ? सिउआ घटवा का करे का आई हो? केसे मिले भेटाए आई हो तू? ई बताओ हमें पहले तो। मिले भेटाए आए है? हम केसे मिले भेटाए आए बाटी? हम तो घूमे आ रहे हैं। और जे जात है घूमे टहरे, तेसे मिलही भेटाए जात बा। एकर मतलब जे जे कहूँ कहूँ जात बा, ते तेसे मिलही भेटाए जात बा। हम तो एक दुई जगह ही जाइत है, तू तो पचासों जगह ही जात हो, तो तू केसे मिले भेटाए जात हो? मने यक्को दाई हमसे तू बतायू कि हम जाइत है घूमे टहरे? यक्को दाई हमसे बताई कि फलाने जगह ही हम जाइत है घूमे टहरे? तुहे का बताई, तुहे का बताई कि हम कहाँ जाइत है? हम तो यक्के दुई जगह ही जाइत है, तू तो पूरे जौरा भर में पैतरा मारत हो। तू जात हो तो हमें बताई जात हो कहाँ जाइत है। अब तुहे कौन जरूरी हम बताई तुहे कहाँ जाइत है, कहाँ नहीं जाइत है? देखो फुलगेना, हम तुहसे बात करे आ रहे हैं ना, बहुत जरूरी बात करे आ रहे हैं। कौन बात करे आ रहे हो? कौन बात करे आ रहे हो? हमरे समझ में नहीं आवत है, बताओ कौन बात करे आ रहे हो? तुहसे फुलगेना बात हम ई करे आ रहे हैं कि तोहरे पीछे पीछे, तोहरे पीछे पीछे तौफीक काहे लाग रहत है? काहे लाग रहत है तोहरे पीछे पीछे? जहाँ जात हो तू, तहाँ तहाँ तोहरे पीछे पीछे लाग रहत है। और का बात बाय, और काहे तोहरे पीछे लाग रहत है, इहे बात करे आ रहे हैं हम। हाय रे मैया, हाय रे मोरे बप्पा रे बप्पा। राम दे काव कही, माई किरिया कसम खा कहित है कल्लू, तुहसे हम झूठ नाई कहित है, सही बताइत है। दादी वहीं गोबर पाथत रही, और कौने सिरसा क पेड़े के तरे वह खड़ा रहिन, कौने स्कूले के पीछे रहिन, कहो किरिया खाए ली, लेकिन हम नाई जानित, वह हमरे पीछे पीछे घूमत है, हम्मे तनिको खबर नाई है और न हम जानित है। फुलगेना, एक बात तो तू जान लियो, या तो तौफीक के साथे रहो, या तो फिर तू हमरे साथे रहो। देखो कल्लू, तौफीक से तो हमार कोनो मतलब नाई है, लेकिन अगर तुहे लागत है, तुहे अगर लागत है कि हमार उनसे कोनो मतलब है, उनके लगे उठित बैठित बाटी, तब ना बोलो, जाओ तू। हाँ, जाइत है, आज के बाद नाई मिलब तुमसे, कट्टी हमार तोहार। हाँ, हाँ, जाओ तू, जाओ। जा कल्लू भैया, तुहें अइसन नाई कहे के चाही। दीदी 24 घंटा तोहरे ही बारे में सोचत ही, तोहरे ही बारे में सोचत ही कि कहाँ गइन कल्लू, कहाँ गइन कल्लू। छन्ना, हम जानित है छोटकी कि ये हमरे ही बारे में सोचत ही। 24 घंटा यह मनावत हुइहैं कि कब कलुआ मरे, कब कलुआ मर जाए और घर खाली हुए। देखो, बड़की जिज्जी गई अपने नैहरे। अब कौनो गाँव के मेहरारू बची नाई ही जौन नैहरे ना गए हैं। अबकी हमही भर नाई जाए पाएन है नैहरे। अरे पिया बिना तरसेला मोर मनवा, जब जब बरसे सवनवा ना। पिया बिना तरसेला मोर मनवा, जब जब बरसे सवनवा ना। हो कैसे हाल जिया के बोली, सखी लागल करेजवा में गोली, हो सखी लागल करेजवा में गोली। दिन भर बैठी करी रुदनवा, दिन भर बैठी करी रुदनवा, अरे जब जब बरसे सवनवा ना। अरे पिया बिना तरसेला मोरा मनवा, पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसे सवनवा ना। लाओ मम्मी खाना, जो भूख लाग बा बहुत तेज। अबहीं कहाँ खाना होई के तोहे दई जाई? अबहीं दाल चावल चढ़ाए बाटी, यह सब्जी बनाए के उतारेन है, अभी रोटियो नाई बनाए बाटी, अबहीं कहाँ खाना होई के दई दी तोहे खाई लिया। अब गाना का आगे खाना बनी, खाना बनी गाना का आगे। गाओ, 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 तू दिना भर गाओ, खाना वाना ना बनाओ, गाओ। और तुम्हें और कौनो काम नाई बा, खाली गाओ। का होई खाना ना बनाई के? आय, ई का भई रे कलुआ? का भई? का भई, केहू झगड़ा वगड़ा कई के तो नाई आए है? आउ तो चढ़ी गए, हाँ? का बात है? आ तुरंत चढ़ाए तैं। आज फुलगेन्ना से होई के हमार झगड़ा, बहुत झगड़ा कई के आए हैं, बहुत झगड़ा कई के आए हैं आज फुलगेन्ना से। तुहे भगवती माई लूट के लइके जाए, तुहे घुरकवा धरे, तुहे भगवती माई हिंगा के लइके जाए, तब्बे तो आज तू नरियात हौ यहाँ, तब्बे आज नरियात हौ। मने गाँव भरे में वहीं जाके तू देख आओ, केहू घरे चूल्हा बरत बा, केहू घरे खाना बनत बा। 12-1 बजे वाला है, सबके घरे सिलेंडर है। तोहार दादा और तू कै सिलेंडर भराए दियो है? लकड़ी पे फूंक फूंक के खाना बनाइत बाटी। तब ई कुल लकड़िया कहाँ से लइके आयु है? बारे हो। ब्याह वाला बेड़ा हुआ है, जौन लकड़िया सरिया रहा हुआ है, कुल तूर तूर बनाइत है। अरे बाप रे बाप, तब तो हम अपने बियाहन कही के भैया बेड वेड ना दिहो, हमरे घरे बेड से चीर के खाना बनत बा। ए सुन, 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 काहे ते फुलगेनवा झगड़ा कइके आए है? इतनी सोझ बिटिया बा है, आवत ही कुल काम घरे के कई देती, इतनी सोझ बिटिया है तो काहे झगड़ा कइके आए है? काहे झगड़ा कइके आए है तै? बताओ। आओ, आज तुम्हें भर तसला दे दी थे, पियले दे थे, दे के ली ले आज। आज आओ, आज तुम्हें अब्बा हम अच्छे से बनाए दे दी थे, आओ खाए ही घर तब बताई थे तुम्हें। मम्मी, एक बात जान लियो, एक बात जान लियो, हम्मे केउ गारी दे दे, दुई बात बोल दे, उ बर्दाश्त है। हमरे बाबा, पापा, दादा के केउ गारी दे दे, बात बोल दे, उ बर्दाश्त है। लेकिन हमरे मम्मी का अगर केउ कुछ कह दीस ना, हमरे मम्मी का अगर केउ कुछ कह दीस ना, तो हम्मे एक बात नहीं बर्दाश्त होत है, बस। और उहे बात आज फुलगेना बोल दिही है, उहे बात फुलगेना बोल दिही है, यही के नाते हमें बर्दाश्त नहीं भा है। यही के नाते होई गे झगड़ा। तो हम्मे वे का बोल दिही, का हम्मे बोल दिही? अरे तू नाई जानती मम्मी, कहत ही, तहार मम्मी बहुत लड़ाका ही, गाँव भर में सबसे झगड़ा करत ही, दादा बाबा का, आजा काका सबसे झगड़ा करत ही, बहुत लड़ाका ही। ई बात हमरे बर्दाश्त नाई भय, हमहू उल्टा सीधा सुनाए आए, अब खूब झगड़ा करें, खूब झगड़ा करें, बस। अरे हमार बच्चा, अरे हमार लल्लू, रुको, खाना बनाए दी थे, खाई लो। अब तू कहूँ जाए ना, अब्बा हम फुलगेना के लगे जाई थे। अब पूछ के आई थे कि हम्मे तू ऐसे कहियो है। नाई, नाई मम्मी, तू ना जाए फुलगेनवा से पूछे, नाई मुकर जाई, कही हम ऐसा नाई कहन है। तू जल्दी जल्दी खाना बनाओ, लाओ हम्मे दियो खाई, हमरे बहुत भूख लाग बा। अच्छा ठीक बा, खाना बनाए दी थे, खाई लियो, और कहूँ जाए ना, लेटो घरे, दोपहरिया भर कहूँ जाए के नाई है।